का है दीदी? कुछ ना है, तहार जीजा फोन वोन ना करत, आज कई रोज से फोन लगाई है, बिजी बिजी बतावत है, कौनो लड़की से उनके चक्कर में है। हरदम बतलात ही मिलात, हरदम मार बिजी में फोन बतावत है। घर के बतौबा नहीं भाऊ? नहीं, अपने कैसे लगा देखो। फोन करी? लगाए दिन का खूब बिगड़ी हुआ आज, अगर फोन उठाए नहीं है तो। बिजी बतावत है। कहूँ बतलात। कहूँ बतलात, तभे है बिजी बतावत है। हेलो। बोला, बोला। नहीं तो। हेलो। हाँ, ई कहे तो जीजा कहाँ बतलात रहा? अच्छा, का केवल हमार बहनिया खराब है? तू का कुल घरन का बनावे, खवावे, जब देखा तब तोहरे माई हन के मुँह फूला रहत है। रहा दिया, कुछ ना कहा है, गुस्सा नहीं फिर दीदी लव ना जाएगा। अरे हम होइत ना तोहरे साथे, तो तुमका हम चार बेलना रोज संझा सुबेरे दी, तोहार दिमकवा दुरुस्त होइ जाता है। अब नहीं बोलो तो। हेलो? हाँ, तो दे। हेलो? हेलो? देखो, ससुरक नाती फोनवे काट दिही। काट दी है, फोन ना उठाई है। लागत है डराई। डरात है ना, सब इकट्ठा हो गया है। वही नहीं है घर पर। यही कहिस कि कुछ ना कहना है, तो बहन के हम भद्दरा उतार ली। घर पे नहीं है, उनका मार बेलना, मार बेलना, तोड़ तार के रख दे। अब पिलाई चलब साथ ही सबका। कहाँ ना ही इनका फोन करके बुलावा जाए यहाँ। इनका मार दीन जा करिए रे। तब सही हो जाए। बेलना, बेलना, छिंगे ना अब दिया। जौने दिन अइहे फोन करब तो दोनों जनी आई, हाँ? तोड़ तार के धई दे। ठीक है।